तोका अगर लौटवा ना तो अंजोर रहे, चला घर पर। अरे अंजोर रहे, ऐसी का मतलब है तोका? ऐसी का मतलब? तू मेरे को पहुंची रहूंगा ना। तोरो बहिन आवे तो खूब चला जा, नाच के दिखाई देगा सब। बतावत क्या तू? बताओ। वही दिन जान ले, तू अपने आगे देखा, अपने देखा तो तू बस। तू हमारी इज्जत, हमारी इज्जत। हाँ, ये सब होई कहिए का होती कि का तो का ना करी। ए लक्ष्मिया। अरे मेहरारू का आ गया, वो फायदा सीधे उठाए। सारे में क्या सीधा तू मन से ढूंढ पाइए बात। हाँ, बताओ। समझू? नहीं ना, तो आप खटिया खाली बिस्तर हाँ। पे है। सीधी सारे हमका पाइए बात। बड़ा सीधा, चार महीने में बेइज्जती हमेशा उतारू ना हुए। एक बात पाई जा तो ये वो एक बात ना है। ई जगह तोका अगर हम कह दें, यहीं बैठी रह, यहीं तू बैठी रह, यहीं जा, तो यहीं जा। वो जमाना छोड़ दे, वो जमाना गया। हाँ, तो वो जमाना अगर हमका ना वो जमाना गया, जब अपने पैर तले मेहरारू दबात रखा दे। हमका बाबा जनी मिल गई है, भाई, तोका मिल गई है, तो बहुत मिल गई। जा, तू मिल जाई, हमका ना दिक्कत है। तो पहले तू जाता ना। हमरे पास तो वहाँ। हाँ, तो वहाँ तो फिर हमरे पास यहाँ। जौने दिन दिखाई देंगे, वही दिन दिखाओ, फिर अपना औकात तो कबो ना देखो अब तू की। कबो ना। तू अपने मुँह ना बकुर जा। कबो ना बकुर, अब तो हमको कहाँ जाने हैं, कितना बड़ा राजनीति यहाँ नहीं है, यही तू। तू कोनो चीज हमसे चोरी कैला देख लो, का सजा ना मौसी मछली का चोरी कैले है, तोका बताए नहीं, तोका सिर्फ ऊपर पालिश मार दिखा दे, बस। अंदर कितना बड़ा खोखला हमरे अंदर होगा, तू ना जा सकती। तो कोनो बात नहीं। हाँ। खोखला है। लेकिन ये सच्चाई सब बताओ ना, हाँ भाई। सच्चाई बताओ ना, जहाँ कहीं, लेकिन जौना दिन सामने आ गयो, कहीं तबो ना सामने आए, तबो ना आए। तबो सामने आए ना। अब भाई वो बोल दे, वही नाच जा। हाँ, वो बात है, पार्क वाला निहार हुए। अगर तो कुछ कहानी ज्यादा का इंसान कभो न कभो, कभो न कभो पता चल, ठीक बा? पहले ना बस सुना, आदमी परेशान कर दे। जब हमार बियाह भा, जितना तो होगा, उतना कर लूँ। जब तू अपने मन करबो, तो हम होगा, अपने मन न करो। बियाह भा, इतना ना, ना, अपना घरो जाए, बिना 1 घंटा बिना तू हमका अरे, हम मार कह रहे, पीट 1 घंटा मारा गोली, 1 घंटा मारा गोली, बियाह भा, तो ससुरे में ज्यादा रहा ससुरे में ज्यादा रहा, बिना कई दिन नहीं रह गए, यही बताओ, कई दिन बिना जाए जब वो दिन तू गऊ हो, तो का कहे, तो साथे आवे कि हमारे 7, 7:30 बजे हुआँ पहुँचा, 9 बजे, 10 बजे फिर लौटा नहीं करा, इस तरह क्यों ना जाए लग पाया? अरे, वही जगह होए तो का बाप महतारी छोड़ के रहा पर, तब तोरा समझ में आई। तो का करे तोहार बाबू बियाह के दिन कर दिन पड़ी रह तू वहीं आराम से। लड़ लेती चुनाव नहीं के। रहत रहे जब परदेस में ना, तब ओकर कीमत पता चलत रही हो तो। कुंवारी सुमन पटेल, अपना दल प्रत्याशी। चुनाव चिन्ह कैंची। हाँ। चुनाव चिन्ह कैंची। चुनाव चिन्ह झगड़ा। अच्छा, कैंची जुबान जैसे चलता है, कैंची भी जवान महंगाई पर प्रधान प्रत्याशी है। देखा, ओकर हम हमेशा से पति पत्नी के मतलब ये है कि अगर हम कमात है तो कोनो दिक्कत है, उसी हमारी गलती है, तो ओकर जब कोई कमी ना हो जी, लेकिन जितना हम कहे उतना तो करे पड़े। हाँ, तो पति के कर्तव्य बाटे कि मेहरारू अगर उबियान है, नैहर घूमे जाए के एक आध दो दिन, तो ओकर जाए देख चाहे। अरे, उबियान है, हम कहा थे, कहाँ से जा तू 6-7 महीने, एक आध साल रहा, हम कहा थे ना। तू रह दे रे, तू। जाए रहा ना। हाँ। जाए रहा तू। 1 घंटा बिना तो लाइन लगा के। तू। 18 साल रही है, ना उबियानी है, ओकरे बाद का ये कहानी कर दिया है। मतलब 18 साल उम्र है, क्या जेकर बियाह हो जाए, नैहरे जाए। ई कहा ससुरे में अगर सुख मिलता है, का वजह से अपने ससुरे की भुला गया नैहरे का, समझू ना है। तू 4 दिन चल के नहीं, ससुराल में टिका। देखी तोरो, हाँ, तू 1 हफ्ता चल के टिका, देखी तोर का हाल हो तोहार के। का हाल हो रहा है भाई, ले समझू ना, इतना ज्यादा दिन करा। कुछ ना रहे। चलिए, आप बता दो। सड़वाइन यहाँ रह लेंगे। सड़वाइन यहाँ रह लेंगे, कहो। उसी सड़वाइन से राजेश कबो ना जमी है, ना जमबई करे। ओमे लड़ाए वाले रहत हैं, तब ना जमात है, समझू ना, नहीं जमे तो जमबई करे। लड़ाए दे। लड़ाए वाले रहत के लड़ाए पाए। हाँ। वह सारे जमत देखत हैं, लेकिन ये डायनासोर वहाँ का होती, उनसे तो और ना का होती, रहा जाता है। नहीं रहा तो। हाँ, वो में ना समझू ना है। ऊपर ना दिक्कत है। हाँ, तो आपन मने लेकिन इतना जान ले, तुम करत हो अपने मने के, समझू ना है। तो का कितनो हम कमात रही, कितनो 200 लाख, 100 सिंगा आज ये कराए दी, लेकिन तू करत हो अपने मने के। तो आज फट जा। तू वो गिरगिट है तू। गिरगिट के, गिरगिट हाँ भाई, तो तू ही है यार, ठीक बा? हम गिरगिट ना भाई, समझू ना है। या, या। नहीं फरमा। हम पल भर में का कहले तो खबर ना पड़ गई। चलो ठीक है। जो मर्जी कौन करत रहा, दोनों दिन कुछ सामने आवे, वो दिन बताओ। कुछ नहीं कर पाबू सामने, जो का वो साथ है। हाँ, तो करा ना, जौन करे के है। हाँ, तो हमार भी नहीं है, भैया, चलता है। हाँ, तो चलत रहा थे यार। हाँ, चल। तोहार चलता है, हमरो चलता है। चलावा तू, जा, शौक चलावा तू। हाँ, तो शौक से, जब तू शौक से चलाओगे, तो हमहू चला। बातें खत्म है। तू तो बेइज्जती के कहे हो, जब नैहरो जाए, जाए, काम में बिटिया अपने ससुर ना रहा तू। ए, हमारे आदमी ये हमारे साथ हमका पकड़ ले हैं, तो ही बिना हमका भगा दे हैं। ए बिटिया, ऐसे जिन करा करा। चलिए, ऐसे हो, हमारे बेइज्जती ना हो, तोहरे होई। और तू जौन करता है, वो? लौंडा के जाए, जाए, लौंडा हो गए का तू जैसे तुम्हारा फेर चलता हो, तो मेहरारू तो बहिन ना हो। मेहरारू ना, लड़की है। का बा? नहीं ना, मार क्यों बहिन ना होई हो? नसिये बंद हो जाए। क्यों बहिन ना होई हो? चलिए। हाँ। तो ये ना होई केहू कुछ। हाँ, तो बताए दे, इसे प्यार, प्यार जगह, बाकी शादी ब्याह अपन जब करो, करो, बस, बता दे, सब बता दे। तोरे लगे केहू टिक ना पाए, तोरे ही नहीं। ज्यादा, ज्यादा एक हफ्ता, 10 दिन, बस। चला, केहू के टिको चाही ना। एक हमारे कहीं जौन आज 10 साल से टिकी है तोरे साथ। अरे, टिकी है, बहुत मजबूरी है, कमा दे तो टिकी है, बाहर सब अब क्या है, अब 3 साल से कमाता, तो पहले का हैसियत रही तो है? जो भले जौन हैसियत रही हो, नहीं मतलब है। हाँ। समझू? चीनी मंगावे तो जी, भाई बता ले, कहाँ 1 किलो चीनी मंगा ले, चीनी मंगावे ना, फिर चीनी पहले एडवांस रखा रहा है, पैसा ओकर धइ ले बटोर बटोर। आय, फिर का? काहे से हुआँ दुकानिया पे बैठा रहा ना, कब क्रीम दे दिया था, सामान साबुन मंगा ले नहाए वाला, साबुन मंगावा एक ही, कहाँ वो धइ ले, मतलब ऐसे। सब असलियत खोल दे भाई। कौन असलियत खोल दे रे? खोलते नहीं जौन खोल दे। और जौन बचा के रखे रहे, तो ओकरे काम में आए, हम कहियो बताए दे। अपने भैया के बियाह में। भैया बियाह में तू काम बंद करे रहा, हमसे तू खर्चा ले, ठीक बा? तू यहाँ बैठा है यार, वीडियो बनाता का यार तू? हैं? ई वीडियो वायरल होई। सबका पता चले कि का पता चले? दुनिया आदमी हमेशा कहा था कि कितना हो, अगर आदमी कमाता है तो आदमी कहे मेहरारू रहे चाहिए, अपने मन कोनो काम न करे चाहिए, समझू? अगर हम उल्टा सीधा तोका बिगड़ू जाते, बोलू जाते, तो चुपचाप एकदम शांत हो जाए चाहिए। कुछ देर बाद खुदे कल वाला एक मुझे तू का बात है जो बोलत नहीं है, तोरे दिमाग में हो ना। समझू? तू मनई ना रहा का अगर जैसे तू अपना है, खाना खाए में आप उसको। हाँ। सही है ना, वो मनई देखा सही है, कबो आदमी कबो से आवत है तो ओके टाइम पर पानी पूछे जाए, शरबत बना के दे, गर्मी है, खाना दे के लगा है। रोज काम हो जात रहन, कोई ना, एक दिन के गलती सारे जिंदगी अब समेट हो जाए। लगाए कूलर सो जाए, जैसे लागे है कुंभकर्ण का आत्मा समाई रह गया अंदर। आज ये वीडियो में सारा वायरल, मतलब, जान ले, सारा राज खुल गया है।